दादा। का हो? अरे, 4 घंटा मतलब तैयारे होबा, जल्दी करा, शूट करे के है। शूट करे के बाद कथम देखी। अरे हला, कैमरा चला है दादा, देखत रहा कैमरवा में। तोरे कैमरवा में का झलक निपोर? अरे दादा, कैमरा चला है, बोला जिन खराब खराब। चुप रहा यार। अच्छा, तैयार हुआ। वैसे दादा, आज वाली सीनिया का है? अरे, आज के सीनिया बड़ी धांसू बा। का धांसू, नमवा बतावा। नमवा यही बा कि बुढ़वा बनास पतोहिए साथे सुहाग रात। वाह वाह, तब तो बुढ़वा तुहिन बनत है, मतलब लई जाबा। अरे, इतना दिन से परेशान है बेटवा, एक बार मना चुका, दोबारा हमहू प्रयास में लगा है। हाँ, तब तो तैयार हुआ दादा, आज हमहू देखब। देखी। रतिया ना आवे दे। भौजी से पूछ ली, देखी भौजी का कहत हिन। दिखाई दे। भौजी, भौजी रहत बोलबे नहीं करी, नहु तैयार होत हिन। भौजी तो आप ब्लूटूथ लगा ना सुन थोड़। अरे भौजी का सुने, रहत तैयार होई दे, रहे दे, तैयार होत बाटिन अभी भौजी, होई जाइन तब। तू और एकई भाभी का सीनिया भो? एकई भाभी वाला सीनिया, अरे का बताई दादा, लाज लागत यार। अरे बताउबा हमें तब सही यार, तू ऐसे बात अरे दादा तोहर, देखा पहले कहा तू ओको बंद करा यार। अरे यार, बुझाई चड्ढी फट जाए, बाजार जाए के बा। देखो भौजी मुस्कियात हईन देख देख तोहर। यार, पहले बताओ चाही ना। हाँ। लगल ना यार। लगब, लगब, लगावत रहा देखी ते। भौजी के सीनिया ना बताया। भौजी के सीनिया का बताई, कैमरवा यार, कैमरवा चालू करके रखे रहा का भाई? जान तो उनका का सीन देवाए। हाँ। भौजी बड़ी अच्छी है। हाँ। और दिल के सच्ची है। हाँ। पहना मतलब चलत है कच्ची सड़क पे। हाँ दादा, जानत ही हम तोहार। अब यार, बुढ़ाई गया, इतना न करब तो बेकार बा। हम जानत ही बुढ़ाई गया, वैसे मजाक करे चाहे करत रहे। बिना मजाक काम। तू लगावत है, पोछा धई है दादा। का यार, जब किथौं देखते नहीं, का समझी हम? हाँ। दिखावा। लेकिन कुर्ता आज ललका वाला पहिने, हाँ? जाना? हाँ यार। भौजी, कुर्तवा आज ललका वाला पहिने तू। अरे, कस भौजी सोहरावत है? अरे, कुछ नहीं। भौजी तैयार होत ही, नहीं हुई है। भौजी के मुँह ना दिखाओ आज। भौजी, नहीं भौजी, कम से कम इनकर आज सोचत है इनकर वीडियो वायरल करेगी, हाँ? बस कर। हाँ, हल्का हल्का और निचवा लगा लो इसने। का यार? अच्छा दादा, पहले यार तू तोहार अच्छा लागत बोलिए, का ठीक गाना सुनाई देता। अब गानवा यार, कौनो बतावा, सुनाई दे। अरे, जौन तोहरे मन में होई, काट सुनाई देता। आवाजिया अच्छा लागत सही में। जे जे देखत तोहार वीडियो, कहत हिन, मतलब एकदम बूढ़वा के नाई तू रोल करत है। अरे बुढ़वा आपन जान बचइहीं, वाह, वाह। पतोहिया पटक के चढ़ जइहीं। अरे वाह दादा। बुढ़वा आपन जान बचइहीं। देख लब, देख लब। लेकिन के बूझल न जाला, ऐसे मरद मिलल न जाला। का गाना गाई यार, सांस फूले लागत। ओ, अच्छा दादा, ई कैसे मतलब आवाजिया दाब के गावत का? अब इतना ना बताऊ ना तुम। हाँ, लेकिन कुछ भी होए, बोल लेत है। अब बूढ़ो के रोल तुहिन करबा, पूरा वीडियो में अब करबा तुहिन। अरे, तोहार एक आँख लड़की जौन ले ऊपर लग भागू जा। अरे नाहीं दादा, ऐसे नाहीं करे बा, चलाई दे। यार, उसे मजा ले। हमारो रोजगारिये चलाई दे कम से कम। अरे यार, चले एकदम दौड़े की। ये सब जौन देखत हो वीडियो ना, देखा वहाँ दबा के शेयर करही। हाँ, का, ए, दादा का कहत हन, कहत हन वीडियो भैया रे तुसे देखा, लेकिन लाइक नाहीं करते। शेयर नाहीं करते हैं यार। हाँ, अरे मान ला शेयर करें दो चार फ्रेंड के, लेकिन वीडियो कम से कम लाइक एक कमेंट जरूरी आए। अगर बताए देही ना कि भैया हाँ, कम से कम पता चल जात है यार कि भैया हाँ, यहाँ से वीडियो दिखाता है कि शेयर मतलब होत है, कम से कम मतलब हमको लोग कुछ पता चल जात है ना यहाँ से। अगर चैनल पर नया हो, चैनल सब्सक्राइब कर लें। भाभी, ओमे बैगिन से माइकी निकालत है, निकाला माइकी ओई के रेडी करी। साड़ी पहन लूँ ने। तो कई जने बुलावो हो। अरे वो आवत है ना, पे कहीं रच के खाना खातिर खा ली दावत है। लेकिन यार, वो देखे में बड़ी मस्त बा। हाँ, मस्त रहबे करी, मेकअप कर लेथिन, मस्त ना रही। द माइकी। बस करी यार। हाँ? हो गया। हाँ, हो गयो अब। चला। चला भैया रे, ठीक बा हो। अबे हम लोग वैसे मस्ती मजाक करत रहे, वीडियो बनाए लेबे, तब पूरा तोके लोग के दिखाउबे। फोटो लिया हो, फोटोवा। भाई, वीडियो में कमेंट करे जाओ अगर भाई हरन, त कम से कम हम लोग पता चले कि कहाँ से लखत हैं। ना यार। ना नाम त कम से कम अपन एक आध गाँव के नाम डाल दे, ओकरा हियाँ से देखत है। ललका लियाओ यार, ई ना सही। हाँ दादा, ये वाला कुर्ता रहा, तू ललका पहिने। भाभी देखा वहीं गड़िए बा, उ ललका वाला दा कुर्ता होता। चलो ठीक बा भाई लोग, हम लोग का कैमरा वैमरा सब रेडी है और सब सिस्टम बाहर खड़ा हुआ है, हम लोग वीडियो बना लेंगे, तब वीडियो में आप लोग देखना।